बहुत कस के हमके। ई बप्पा रे, बहुते कस के जड़ाता। ई बप्पा रे, बहुत कस के जड़ाता। हमरे आगे पाछे केहू नाई बा, जात है जवन बा, दवाई लेके आवे। ई बप्पा रे, बंगाली डॉक्टर कह रहे, देखाइ के लेके आए हैं, दवाई बढ़िया दिहे नाही है, काम नाही किहे बा है, काम नाही किहे। जात है चड्ढा डॉक्टर के दवाई ले, देखी उन्हू दवाई काम करत है कि नाही करते। ई बप्पा रे, जड़ाता है। बहुते कस के जड़ाता है। डॉक्टर साहब हमके बहुत सारी दवाई दे गए। का हुआ है आपको? अरे हिम्मत नहीं पड़ता, बहुत कस के हमके जड़ाता है। बुखार होता, 4-5 दिन। दवाई ववाई खाए कि नहीं? दवाई खाए हैं, आराम नहीं पाए हमके। चेक कर लेती हैं आपका बुखार सर। बंगाली डॉक्टर के ना, मन लगे थे, देखा दवाई ले आए हैं, लेकिन हमके काम नहीं करता उनका दवाई। नहीं लगाओ तो देखिए बुखार का नाप ले। बहुत कस के जड़ाता है। अरे, हमें हाली से आराम मिल जाए। ठीक बा, बढ़िया दवाई दे दे। हाँ, हमके पैसा लागे, लागे तो है, हमें दवाई चाहिए, बढ़िया दवाई। ई त 105 डिग्री बुखार बा। हाँ, वही हमारी हिम्मत नहीं पड़ता, बहुत कस के हमें जड़ाता है, बहुत कस। रुपया आपके दवाई दे देती है। बुखार होता आपके? 4-5 दिन पहले हमें बुखार होता है। तो दवाई दे रहे हैं? हाँ, दवाई दे रहे हैं, बंगाली डॉक्टर हैं, उन्होंने यहाँ दवाई दे रहे हैं, उसके आराम नहीं मिला था। ब्लड व्लड चेक भरा, हाँ? ब्लड नहीं चेक भरा। रुको, हम आपके बढ़िया से दवाई दे देते हैं और ओके डेली खाई बा है। ठीक है भाई। जड़ाबो करता है? हाँ, जड़ाबो करता, बहुत पैसा, पैसा हम दवाई जमा नहीं आए हैं, ले, एक बार जाके चड्ढा डॉक्टर के सब नाम करा कि वो बहुत बढ़िया दवाई देती है, एक बार हम आए हैं, पूछे, पूछे, बहुत मेहनत करके आए हैं। ठीक बा, अच्छा। दूर से हम आए हैं। आपका ले बुखार नाप देत हई, ले बुखार नाप देत हई, लगाओ। हमें जैसन दवाई दिहा, जिहा आराम मिल जाए, हमार गोड़, हाथ ठीक बा, आराम हो जाए। कुल पिराता है, जना गोड़वा हमारे से फाटत है, पिरात इतना कस के, हिम्मत हमार नहीं करता, कुछ काम नहीं किया होता है। देखिए, ये क्या आपके मजे बुखार बा? 105 डिग्री। अबे, हमारी हिम्मत नहीं करता है यार, डॉक्टर साहब, कैसे, कैसे आया है? आपको बढ़िया दवाई दे देती है। हाँ, हमको बढ़िया दवाई दे दी है। जल्दी आराम मिल जाए। ला। चलो। तो खाना वाना में का, का, का में खावे डॉक्टर साहब? खाना खाए के बाद सुबह शाम एक ही दवाई लेके बा। ठीक है। और ये हो आपके जो जड़ाता ठंडी देता, हाँ। ये हो दूधे दवाई के मिलाए खाए के बा। दूधे में? हाँ। ठीक बा है। और खाना वाना में का खाए के का नहीं, कैसे पानी वानी का पिया, गरम पानी पानी? गरम गुनगुना के रहा। ठीक बा है। और खाना फ्रेश रहे, ताजा रहे, बढ़िया खाना रहे, जैसे हरी चावल, सब्जी। चावल। चावल थोड़ा सा कम लेहू, रोटी ज्यादा। ठीक बा। चलो, पैसा कितना भरा भैया का? 130 रुपया। 130 रुपया? तब तो हम पैसा बहुत कमाई लेके आई है डॉक्टर। चला दे दे, लेकिन वहाँ पहुँचवाए दे। ठीक बा, लिख ले। तो फिर दवाई, कई दिन दवाई दिया है? दे है 6 दिना का। 6 दिना के? तब हमार लिख ले, चबाई देबी पर, तब हम पैसा लेके आवे अगले दिन, तो उन्हीं पैसा कटवा देबे। ठीक बा है। हाँ। ठीक है, चल ठीक है। वो कहत रहे, "आज एको ग्राहक नाही आए दूधे का।" अब रोज भैंस दुहि के बैठी रहत रहे, बैठी है, एको नाही आए। आज ई टाइम होई, एको नाही आए, गाहकी भला रहा, बिचाई जात रहा, 100-200 मिल जात रहा। हाँ मम्मी, आज पता नहीं काहे एको ग्राहक नहीं आए। पता नहीं केकर मुँह देख देख उठा है जा। पता नहीं, आज एक दिन बढ़िया नाई बाटे लगता। हाँ, इस नाई बढ़िया, एको ग्राहक नाही है ना, उठ बैठा, बैठा दूध दुहि के धरे है, अब पता ही नहीं चलता है। ग्राहक नहीं आए तो आज। ए मलकिन, ए मलकिन। का? दूध बा है तोहरे? हाँ, बा तब। हमके दे दे तू, हमरे जाड़ा दे, बहुत कस के बुखार होता है, दूध बहुत जगह हेरा नहीं पावा। कहाँ जगह बैठी हो तो चला ठीक बा है, ले ले, कितना लेबू? एक पौवा दे दे, हमके दवाई खाए के बहुत जरूरी, हमें बहुत लेता हो, दे दे, पौवा लेता, बल्टिया उठा या लोटा, बल्टिया पौवा लेता हो। दे दूध। कै पौवा लेबू? एक पौवा। दूधवा बड़ा पतियो देखाता है। नाहीं, हम सब पानी ना डाली तो। तब देखत हो कितना पानी नाहीं हउ। दूधवा बहुत पतियो देखाता है। दवइया जब डॉक्टर साहब देहे ना तो यही खाई लेत हई हम। मिलाई लेई, डॉक्टर साहब कहे रहे दवाई मिलावे के। क्यों रे? ओहो। ये तो बड़ा जोर दूध है, हमार सब खाते लोटा ता है, अब का पता नहीं मम्मी, आज अपने दूधवा में का मिला पता नहीं, हम चल देखबन क्या कुछ गिरा परा ना, ऐसन करा। रोज सब लेत रहे तो नहीं होता। नहीं होत रहा। हाँ। अब आज का ऐसन होता है? पता नहीं। चला दूध देई लड़ाई। अब जब जान लगे जेल जा। हाँ। अब चला चली दूध लड़ाओ। चला, चला, जल्दी से। लड़ाओ, जाओ। नहीं, हमने भागा जाए। नहीं, हमने फंस नहीं तो पुलिस आ जाएगी। हाँ, पुलिस आ जाए, फंस जाएंगे हम। ले चलो, भागे, बाल्टी साल्टी ले लाओ, भागे। ओहो, हमने दूधवा लड़ाई दिहा। कैसा में झारत पोछत है बहिनी? हाँ, हाँ? दूधवा लड़वाई दिन, पता नहीं कैसन पता ना कैसन हो तू झारत पोछत हऊ? का बा? कैसन झारत पोछत हऊ? अबला एकदम लोटत रही इतना जोर से। ऐसन बा, डॉक्टर साहब हमें दवाई दे रहे दूध से खाए बिना। तू दवाइया हम खाई लिया, कहाँ जा दूधे मिलेगे तब खाओ। उहे दवाइया हम दूध दिहू है, खावा है, तो उहे हम लोट के मिलावत रहे। हाँ, मोरी बहिनी। तो का बात तू बा, हमार दवाई लेके? बाल्टी भरे के दूध हमार लड़ाई के बा, बतावा। और हमने दूध नुकसान करवा दी। दूध नुकसान करे, बताई के नुकसान ही दे? तब हम का करी ओके बिना? हम कहे रहे का तोहे दूध लड़ावा हाँ, कहे रहू ना, हाँ, कहे रहू। कहे नहीं रहे हम। पैसा ओकर वापिस कर दे। हम कहे बिना पैसा, हम दवाई बिना पैसा दे, दूधे बिना पैसा दे, तोहर बाल्टी भर पैसा चली हम दे। तू हमार मारू नुकसान के हम भाई तो ठिका ले है का तोहर? लड़ावे के भाई, हम लड़ावे के कहे ना रहे, हम अपन दवाई मिलावत रहे। कौन ऐसा डॉक्टर तोहे बताए दे रहा कि ये चला मिलावा? पहले एक चड्ढा डॉक्टर हैं। तो बतावे चाहत रहा ना? चड्ढा डॉक्टर उन्हें कहे कि दवाई दे रहे, कहे जा दूधे में मिलाई के घोर के खाई लो, मिलाई लो। हम अपन उहे दवाई खा के मिलावत रहे। हमार बाल्टी भरे दूध इतना गहकी कितना है, उतन कितना हम बेचित, कितना हमारे लड़का बच्चा जा पैसा दो ही ना। दुई का लेकर दिन भर भैंस लागत। चलो पैसा लगे। पैसा दे। हम पैसा वैसा ना लेके आए हैं, पैसा ना देबै। हम अपने दवाई भरे पैसा होता, दूधे भरे पैसा लेके आए हैं। 5 लीटर दूध है, तो कुल पैसा मिलाई दे। पैसा हमारे नहीं बा, हम इतना पैसा ना बेचली। चल, हम FIR करब, जा, FIR कर दे, जा। चल, चल, धरा, चल, हम FIR करब, घरे बाकी। चलो, धरा। हम पैसा लेके